अरे हथवा चलाए जा, हमरे लगा का चाप के सटा चलावत है? हाथ काट ली का रे सारे, हाथ काट ली। जब गाड़ी में पौरुख ना ले, का करे बयाना ले लिए? अब भाई संजल 400 दिहाड़ी ले लेबा और हमरे में चापा जात है, कितना काटत, कितना नाहीं काटत है, कुछ फरियात तोहार? काटत है ने, हाथ काट ले का अपन? हाथ काट ले। ए भैया, कहीं आवा जता। ले भाई। का है बतावा यार? यहाँ आवा। चला देखा का लेके आए। तगुलो न कर। लेके आई गन। का भाई बोला? भैया जय राम। जय राम, जय राम। बोला। चाचा जय राम। जय राम, जय राम। और ठीक बाटे? और ठीक है, केथा बदे बुलाया, चटड़ाई वाला काम नहीं करत, बतावा। और भैया बढ़िया बाटे? ए बढ़िया भाई, केथा बुलाया बताओ, हमारे तो अकाज होता खुदे। अच्छा, हाँ। एक चीज बा, कसम भगवान के, बहुत जने के देखे काटे वाला, लेकिन तोहरे नीचे नीचे। भाई साहब देखत है, लटका है, ले कोई हाथ ऐसा लागत है, हथवा न चलत है, धीरे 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 काट दिया है। और तू सबे दुइये जने सरवा इतना बड़ा खेत, सुबेरे से लपटा है या दोपहर होए वाला बा, दोपहर ले काम खत्म। ये देखा भाई साहब। केथा बदे बुलाया तू? ए कक्का, तू शांत रहा। ये देखा भाई साहब, आज सुनाए, आज हम सब कितना दिन से काटत है, तोहरउ काटे है, बहुत जने काटे है, कुल हमें सब बतावा, जिन घुमाए फिरे, केथा बदे बुलाया, ओके बता। तो भैया, हमारा हाथ लगाए दीजिए। ले, तोरे हाथ ना लगी। बिना तोरे सबे कट नहीं पाए। अच्छा, मतलब हमरे सब बिना न कट ना पाए। अरे, अरे भाई, जान ला खेत तार सब एक इंतजार करता है कि कब अम्मन जौन हसुआ दरेरा। ऐसा रू रही है, खेतों में रही है। आदत तो है ना सही भाई साहब। काहे भैया? बतियाना का, पहले तो कहा कि हाँ, चला कुछ ना, जौन हवे, 400 रुपया काटे। हाँ। हम सब मान गए। और देत कितने, कितना देत है? 300 रुपया दिन भर की मजदूरी। हाँ? जवन पिछले साल भा, ओके जवन छोड़ दे। और अभी है जान लेना कि हमार खेत तहार इंतजार करे। ऐसा लगा जना सब ट्रेन भाई बा खड़ी होके इंतजार करता। भैया सही क्या था, हमार खेत तोहार इंतजार करता। जान लग सबकर कटी, खाली हमारा ही बचा बा। और तू सबे कटबे तब ही कटे। और एक बात जान ले, भगवान जाने, जैसे तू सुबह अइबे, चाय, नाश्ता, पानी, खाना, दाना, कुल लेके एकदम डटा रहा। देखा भाई साहब, टाइम ना आइबे, टाइम पास जिन करे, हम सब जाए दा, हम सब न काट पाए। हाँ। सब समझे, समझे कोशिश करा, जो ना ऐसा पैसा ना। पैसा तो इस पे एडवांस दे दे। अरे यार, पैसा का करत तोहार? हमें सब ना टाइम ना काटब। पत क्या बात है तू? हाँ, ऐसे मत मनाई, सब दमादे ना हेरत हन, बढ़िया से हेरत हन, ताकि तेल लगा और दमादे के ना इज्जत होता है। हाँ, मनई आए जन मस्त उनके का खइहे नाश्ता में, का खइहे पानी में, पूरा एकदम पूछ के खाना पीना कुल बनवावत है। अरे मनई हेरे ना सुना, सुना हमार बात, हम कहत है जो कितना पावत है, अगर जो 400 पावत है, 100 रुपया बढ़ाई देत है, 500 ले ले। देखा भाई साहब, 100 रुपया तू अपने गाड़ी में डाल ला, 500 रुपया में सब टाइम ना है, बे काका, चला। चला, मैं काटा जी, हो, चला। सेठ है किनका? हाँ, मालिक। हाँ, मालिक, जय राम। हाँ, ये बुलाए लिए रहे ना, इन्हें गेहूं काटे के भाई साहब, वही बुलाए रहे। कहाँ से चला, ये गेहूं काट दे हमारे। तो राजू, तू सब यहाँ बैठ के बतकैया करत है, काम करैया है? नहीं, नहीं, बुलाए रहे, बातचीत होत रहा, हम सब जाते काटे। चलो। चलो। ये सबे यहीं बैठ के गप्पा मारत रहन भाई साहब, झूठ बोलत हन, यहीं बैठ के गप्पा मारत रहन, तू आए हम वहीं के। देखा, देखा, अरे सारे के, देखा, देखा। देखा सारे के, ए, का कहे? बहुत दर बदला आदमी है ई। अरे सारे के हम मना कहत रहा ने, थुकवा लगाई भाई, पक, पक मारी ने, हाथ, हाथ जा सारे के। देखा सारे के। ओके, जिन कहा कुछ हम सब जानत है, हम तोहार से जौन हो काम। अरे का तो ही बतावा मालिक, कितना खेत काटे का हम सब बैठ बतिया से काटे का, अपने कट के का ई? अपने कट ना यार, अब तक चाहे होता खत्म कर दे होता, लेकिन तू सब खत्म कर दिया हो। तू बतावा, तू हमारे सबके पूरा खेतवा ठीका दिया है कि हमारे सबके घंटा के पीछे पैसा देत है? हम तो तोर खेतवा काटे तो ही पैसा देबा तू। हमारे पड़ोसी कटवान उतने समय पूरा खेत गिरा दे कुल समय का तू पैसा उतने देवा जाए, कई दिन में काट दिया, 4 दिन में काट दिया ना, बहुबा जिन बोलता हूँ। बात ऐसा तो कटवा लेता, अगले साल झंकबा मनई भी। मौसम सही ना होवे, देखा था पानी बुनी बरसे वाला, हमार खेत निपटे नहीं चाहता। तो मौसम ना से गाड़ी में बांस डाल के मर जाई हम सब। अरे बाप रे बाप। ए भौजाई, ऐसे हाल हमार कटाइन पाए का सरवा। कुल सारे घुरकत हैं एकदम। गलती हमार, हमने क्रेडिट आपन खराब कइली। भौजाई हो। का? अरे तनकी बाहर में आयो तू। अरे भाई, खाई नहाई सोए है रच के, हम कहे तनी सोई ली, तब ले का है, का बुलावत है? तो माने जौन हउए काट उठ के आ रहू का? अरे काटे जान ला, फिर आए नहाए खाए रच के आराम करे जाते, तब लग तू बुलावे लगा, अभी तक अखिए झपतई बा हमार। भौजाई, बहुत उम्मीद से आए हैं। केथा बदे? अब यही जान ले भौजाई, गाँव में जौन हो ना, बहुत जने के लगे गए, लेकिन हमार के सुने से ना आए। एकदम थक गए, हार गए, तब खाली एक ऑप्शन बचा, हमके भौजाई के लगे चली। अब तुहई हमार मजबूरी समझ सकत हो। तू कहइ का चाहत, हम समझत नाई है। भौजाई, समझे कोशिश करा और हमार मदद करा। काहे तू सुतई बदे आई, यहाँ सोवई चाहत है? अरे भौजाई, राम, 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 अरे बप्पा रे बप्पा। अरे भौजाई, ऐसन कौनो बात ना, हमार गेहूं काटे छौ। अरे का भौजाई, कब हम कहत का आयो, तू कहाँ जौन हो चापे जात हो? गेहूं काटे छौ हमार। हाँ, तो साफ साफ कहा ना, का में गोल गोल घुमावत हा? भौजाई, हम गोल गोल ना घुमावत है, तू गोल गोल घूमे चालू कर दू। हम तो भाई रिक्वेस्ट करत रहे, तो काट दे तू भौजाई, जान लग बहुत परेशान है और केहू तैयार ना होथन काटे बदे। देखा भाई, हम काट के आए हैं और एकदम थक गए हैं। खाई नहाए के हम चलत हई सो, फिर ओकरे बाद तोहका बतइबई। देखा भौजाई, बहुत उम्मीद से आए हैं और सब कहबो करन भाई, तहार नाम ओतरा फलाने वो मार एकदम घच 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 जौन काट के उड़ाई देथिन, उनकरे के ना केहू कटबे नहीं करत। तबे सुन के आए हमके जौन नहीं, भौजाई। काटी तो बहुत तेज काटी थी, काटे वाली बात ना है ना कि हम तहार न कटबे, लेकिन अबे तनी थक गए है, ऐसा थोड़ी देर ना, आराम सुना, कर ले। हमार बात सुना। देखा, सबकर जौन हो कट गयो भौजाई, हाँ। खाली हमरा ही बचा बा, ठीक बा ना? जितना सब देत रहा हो, ओसे हम जौन 100 रुपया बढ़ाई देब। हाँ। त ठीक है, लेकिन हम अकेले ना, तीन जने से काटी थी। हाँ, तीन जने से ना, तू चार जने से आवा, हमें बता तो और बढ़िया रहे भाई, जौन है वही, चार जने से ही सबका हमार जौन टीम चलत है, ग्रुप चलत है, हम जब भी चली तो अपन ग्रुप लेके चली नहीं, तब तो बहुत बढ़िया बा, अपन ग्रुप जौन लेके एक आवा। दिन, दुइ दिन में काम हो रहा था, हम एक दिन में कई खत्म कर देती। चला, अच्छा, ठीक भौजाई, तब आज हमरे जौन हउए खेते में हाथ लगाए दे, नहीं तो देखते ही हऊ मौसम का हाल बा, और बरस ओरस देही दिक्कत हो गया, एकलौता आदमी है हम जौन हऊ अकेले हाँ, कितना तो एक बात और बात है, यह सुन ले, सुबेरे हम खाए नहाए के आइब, ठीक, काटब, फिर दोपहरिया में हम आइब अपनी यहाँ, फिर का नहाब, धोब, बनाइब, खाब, 1 घंटा आराम करब, तब तोहरी यहाँ आइब, तब काटब। अरे भौजाई, 1 घंटा ना है, तू 2 घंटा आराम करा। सुबेरे बढ़िया से खाए नहाए के आवा, खूब चाप खाए लू, आऊ ताकि जौनो आराम से काटू, एकरे बाद दोपहरे आए खूब चाप खाऊ, कौनो दिक्कत ना, खाली तू काटा। हाँ, अब पैसा समय से चाहे। अब पैसा तुरंत, जैसे दिन भर काटू तो है, संझा के पैसा मिल जाए। वाला काम नाई, कटवाई लिए, फिर ओकरे बाद गाड़ी पीछे दौड़ाई। अरे नाहीं भौजाई, अब जेकर कसम किरिया का जौन खाई ले भाई, हम पैसा लतरिया फतरिया वाला काम नाहीं, तुरंत जौन आपके काटू तू पैसा तोरे हाथे में। चला ठीक है, तब हम सांझी ले आई। संझल 3 बजे लेबू ने? हाँ, 3 बजे लेबू, का कहे, हम तब तक अपने के जाई बताई। हाँ, हाँ, हाँ। उन्हों से तैयार के जानता, सब जने थका रहे हैं, अब 1 घंटा चला भौजाई, थोड़ा जौन हो, टाइम से आई जाए। अरे जा निकला जल्दी, 1 घंटा सो राजू, थक गए एकदम से। कौना दिनवा शिकार हो जइबू, जहिया मिलबू बेकार हो जइबू, जहिया मिलबू बेकार हो जइबू, कौनो दिनवा शिकार हो जइबू। चला भैया, चली थैन भौजी। तीन जने करें, कैसन चार जने। कौनो बात ना, अगर जौन होइ जने और काटे बदे आवत होई, त हमार फटाक से नहीं कट जाए। कहाँ आदमी ना मिलत रहे, चार चार जने आवत हैं। बढ़िया, बढ़िया भौजी, बढ़िया बा। एक काम करी, जैसे ही हमार नाम खराब भव, वैसे इन्हन के जौन खियाए पियाए के अपन नाम बनाइब, ताकि जौन कहाँ के, "अरे, तुसबे कहत है, पैसा कौड़ी नाहीं देतेन, वो पैसा कौड़ी देतेन, खियइबो पियइबो करत हन मनमानी।" अब हाँ, जैसे यहीं काटे बदे पहले जब लियाइब ठंडा, का ठंडा पिए दगदगाए के, एकरे बाद नमकीन, कुरकुरे, गुड़, पानी सारे के लेके डटार रहबे। और उन्हन जब देखी भाई इतना मिले तो धरहराए कटही। का भाई? का भौजाई? हाँ, बैठा रहा, हटबा काटी। ये ना कहू ले आए दो। देखा, हम कहे तीन जने बाटी, एक जने और हैं, तोहार जल्दिए न होए। नहीं, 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 बहुत बढ़िया। जौन काल करे के बा, आजे के खतम कइ दे। बहुत बढ़िया भौजाई तोहरी, एक नाते जौनो तोहरे लगे गए रहे हैं। अच्छा ठीक है, हट, हाँ, हटा। चला, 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 हम सब काटी। चला, चालू करा, चालू करा। चलो, काटा, काटा, काटा। जा, आराम से काटा जा, हाथ होत ना कटे पहले, अरे काटा। नहीं हो, हम सब एक्सपीरियंस दार है। काटा, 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 काटा। बढ़ाए रहा हो जल्दी जल्दी। अरे भौजी हो तोर पतली कमरिया। पहिले रहा, अब कहाँ रहि गया? अरे बढ़िया हुआ। अब कुछ ना, धूपे में करत कर देखा था, करिया जात बाटी राजू। भौजी हो तोर पतली कमरिया, हमके दीवाना बनौले बा। भौजी हो तोहर पतली कमरिया। एक बात बताई, गावत बड़ा बढ़िया, काहे ने गाना ना निकारा करा? आवे वाला बा भौजाई, आवे वाला बा, गाना आए दगदगाए के एकदम। अच्छा, जब आ जाए तो हमरे लिंको भेज दिहे। एक काम करी, हट जाई, नहीं तो अगर जौन हम बतियावत रहबे, इन्हन कटही ने। का कहत हो? कुछ नहीं भौजाई, काटा। नहीं, हम सब फटाफट काट के जाबे कि अबे खाना पीना बनवे। अच्छा, अच्छा, तू उसमें काटत रहा, जौन हम दुकानी पर से आवत है, ठीक बा? जा, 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 जा। हाँ, हाँ। काटत जा हो फटाफट। अब यही है तो कहीं का नाम से काट नहीं पावत ये। कहो भौजी। का? पैसवा वैसवा बिना बढ़िया से बतिया ना ना है। तुहूँ भल बतियात हा। पैसा देखा, हम केहू किहाँ छोड़ी त ना, और अगर केहू तीन पाँच करे से ना, हथवा डाल के निकाल लेब। कहाँ हथवा डालबू? जेबवा में। हम तो कटवाऊ तुकी। काटा जा, काटा जा, बात जिन करा। केहू का अगर काम लिए है ना, तो फटाफट कइ खतम कइ देक चाही। हे, जल्दी जल्दी काटा, नहीं तब यहीं कहीं कनक कटवाऊ नाई करत ये। जवन कुल पहिले गिरब ना, ओका काट ले, सोचकत बाद में कटाई जाए। ला भौजी। अरे, ये का हुआ? ठंडा। अरे, ती कौन तरीका है देके? अरे, तरीका ना भौजाई, काटत काटत गरमाई गए, हमके ठंडा ले आई, पहले पियाई जो ना भौजाई, ठंडा करी। अरे, नहीं, नहीं, बहुत अच्छा किया। अरे भाई, अब एकदम जब सूरज देखा कपारे ए, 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 रुको, यहाँ चल, ठंडा पिए, चल। ए, बड्डे। अब यार, ला, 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 पकड़ा, फट से ठंडा पिए, जितना ठंडा पिए, ठंडा पिए। काटा यार, जौन हो गए, खाए पी के एकदम मस्त रहा जा, ठीक बा? एक बात बताई भाई, जस तू करता है, वो शायद ही केहू करे। ये पहले अब भाई, एको घंटा भा ना ठंडा लेके चला आया। अरे, थक गो बाबू, जौन पहले फट से नहीं, जौन काटा, अरे, भगवान तुम्हें बनाए रहाए। जा, खा जा, खा जा, खा जा, खा जा, खा जा। खाए पिए रह जाबे, हाँ। तब जौन काम करत जाबे। अरे जी बे। अरे, फाड़ यार, खाए। हम ठंडा ना पियब। जानता, सीध गरम हो जाए, अभी जाए के घर हो, जानता ही है। ए, तो हम बतियावत हव, तनी जौने हिसाब से हाथ हव, तो हाँ सीध गरम होबे न करे, तू खाली गरम रहबू। ला, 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 तुहूँ खा, तुहूँ खा, तुहूँ तो लेके आवत, हाँ। पियो। ये दी भैया रखे, हाँ। अरे, बड़ा ठंडा जिन पिया, घामे में काम करे ना, सर्दी हो जाए। कुछ ना हो यार, पिए। काम करत जाता है जौन हुए। बहुत ठंडा बा? नहीं तो हम बाद में पी लेब। अरे भौजाई के बात, अगर बीमार हो जाबू, तबीयत खराब हो जाए ना, तो हम दवाई देवाई तो है। ठीक हो? अरे हम दवाई डालू दे तोरे मुँह में, चिंता जिन करा। हाँ तो ठीक बाटे, बीमार होबे ना तो तू ही दवाई देवाई बा। दवाई देवावे के बात करत हो? तू बीमार ही न होबू। काहे हो? ना बीमार होबू, हम बतावत है ना। आ गिलासो नहीं लिया? अरे गिलास के मारा गोली, मारा बोतल लगावा, गप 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 जौन अरे तू पी ले, पहले पी ले, पी ले, हमें थोड़ा ही देत जाए, तू सब पी ले, देखा, पी ले। अगर हम पिए तब कहा जावा कि लियान, पहले अपने पिए थे। ई बात नहीं कहो, तू सब कहा जावा? नहीं, नहीं, नहीं। भैया, पिए भगवान के देया हुआ कुल बाटे, तोहरे जैसे से आदमी अगर मिल जाए ने, भगवान कसम, कुल जौन कुछ घटा रहे, वो हो जाए हमरे। ऐसा ना भौजाई, अभी बात पे ना। अब पहले तू पीबू, तब ही हम पियब। अरे देवर, पहले तू पिए। ना। अरे भौजाई, इतना प्यार से कहा थे, पी ले तू। पिए, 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 पिए। बतावा, तीन आदमी कह रहा हूँ, एक आदमी तू हमरे नाते बढ़ाए के लेके चली आओ। पिए, पिए, पिए। बहुत ठंडा बा। पिया। कहा था ना, पी के बाद ढकार आवत हमरे। तो ढिकारा पी पी का दिक्कत? पिए जा, पिए जा, हमरे बस के नाई न, जुकाम हो जाए। ऐसा ना हो? पियोत गा? हाँ, हाँ, हाँ। ना? तब तक जो ना धई देत है। अबे ज्यादा ठंडा बाटे, ना? तू उसमें काटा जे, हम जौनो जात है आवत है, ठीक बा? ठीक, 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 ठीक। हम जात है आवत है, गरम हो जाए जौनो पिया जा। चल, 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 चल। चला, लगा रहा। एकदम नाश्ता पानी हम ले डटा रहा, उसमें काटे रहा। ठीक, ठीक। काटा। हटबा तब ना, हला है तू खाए लेवा। जाना खाए पी के हम सब निकल रहे। काटा। कहा थे ये रोशन। का भौजाई? दहिया बा। का भय? मार दे, ओकरे बाद कहा का भय। कहा थे। हाँ। कमाए के बहुत अच्छा मौका मिला बा। मतलब? मतलब का, देखत हा सबकर खेत कट गए बाटे। अब हमने काम तो मिले न। हाँ। और एकर 10 बिस्सा मतलब जौन बा ओका हमने 4 दिन में काटा जाए। और जौने हिसाब से खियावत पियावत बा ना, एक हफ्ता में हमने लाल काल होइ जावे कमाई की। हाँ भौजी, ई तो बहुत सही कहत हऊ। हाँ। हमरो दिमागवा में इहे कब्बे से चलत रहा। तो बोले के चाहत रहा ना तोहे। अब पैसा देखा था कैसे टाइम से ना देना दे तो उनके कहा था ही जेबो में डाल के निकाल लेबै हम। तब एक काम करा भौजाई ने, एकदम आराम आराम काम करा। कवन? इतना धीरे धीरे करा ना कि ओसी तेज तो चूटी चली जाए, और जब उनका देखत जाए तब एक काटत जाए, और जब तक ना देखा तब तक बैठा रह जाए के नहीं। कहाँ से उनकर गर्ज हो गए, उन्हें कटवावे के परबई करे। हाँ। और एहम हमने कमा समा के एकदम खाए पी के मोटाए के राजा हो जावा जाए। आए रहन हमरे लगे, इतना गिड़गिड़ान, इतना गिड़गिड़ान ना, हमके चला काट देत बाटी। तब एक काम करा ना, हाँ। जब वो आवे तबे काटा, नहीं तो बैठा आराम से। आराम से बैठा रह जा। ई सरवा गूंग है, हमें तो यही से परेशान रही थे। अब भाई पहाटे ना था, वहाँ तक पहाड़ देख लागई। ई ना, अगर चोरी से आके देखे तब? घंटा देखिए, चोरी से उनका आदमी मिलता ही नहीं बाटेन। उनका गर्ज बाटे, हमसे सस करवाई है, कौनो उनकी ये काम करे बदे ना आवे चाहते हैं। समझा? दिखे आवे ने। हे, जहाँ ठंडा लेके आवा, ओका पिए जाए। अरे, अब भाई तू कहत रहो हम ठंडा ना अरे पगलू, तू पागल हा, ओसा ठंडा ना पी के कहाँ मुँह से दे पता नहीं चले। हम ठंडी में बर्फ खाई थे, 2-2, 3-3 लीटर ऐसे ठंडा पानी पी जाई थे। चलिए, चल, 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 चल। जो ठंडा लिया। लेके आओ। हाँ। हाँ? धीरे धीरे काटे के बा। तब कहो भौजी, ई एकर 10 बिस्सा हुआ है, यही में 5 दिन लगा देवा जाए, तब दूसरे में हाथ लगावा जाए। नहीं समझ जाए, 4 दिन लगा जाए। ठंडवा त गरम होइ गया। अरे राम हो राम, कौनो बात नहीं, अब आई है ना, तब फिर कहबई, जा भाई ठंडा उंडा लियावा, लड़के गरमा जात बाटे। उधरिया से आवत है, काटता न। अरे हट, हट, हट। धीरे, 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 धीरे। कई चोख बटबे नहीं की है। का भौजाई? का हो? हला, ला, ला, ला। ला, नमकीन खा जा। उठा। आओ जा, वाह, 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 वाह। हम तो कहीं मजे करी गए, बस ना कोई। दरअसल तहार गेहुआ लोट गया बाटे। अच्छा, हाँ। गेहुआ लोटा बाटे। गिरे के नाते समय लागा। हाँ, और जवन सोझ सोझ बा देखत हा, पर उहाँ तक काट दिया, अब इधर को लोटा रहा, इधर को लोटा रहा। आरी आरी पहिले हम सब खतम करी थे, बाद में बीच में जाई थे। अच्छा, चला, ठीक बाटे, कौनो बात ना, बैठे, बैठे, नमकीन खा। अब आओ, आओ, जाओ, आओ, आओ, आओ। हला, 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 हला। पागल है। धीरे धीरे। ऐसा ना भौजाई। हाँ। तुझबे काटत जा। तनी हम जाई ट्रैक्टर वाला के सहेज देई। काहे से आज ही कट गए, तो बिहान एके पहले दाईब। हाँ, हाँ, सही कहा था। जा, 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 एके ट्रैक्टर दोनों वाले दाईब, मिलत ना है। काहे से कि मौसमो दोनों गड़बड़ बा, ठीक बा? जा। खाए के काटत जा आराम से। उनसे पीछे पड़ गए, काटत जा, काटत जा, काटत जा। हमें लगा शंका होत का नहीं। सका का उखाड़ ले, उनका आदमी मिलते ही नहीं ना। ये ने काल है दावे के प्लानिंग करे हैं, देखत ना हो। दवाई नहीं अघा जाएंगे। बैठा नहीं है, बैठा आराम से। उनका गर्ज बाटे, वो कटवाई हैं। हमें तो लागत पैसा फंस गया है। अशोक जिन बोला, बता देते, काट दे, तुम्ही कब बही हम। धीरे धीरे खावा करा, जल्दी जल्दी ना आए। ए भौजी। सुनत ना। भौजी हो? हाँ। तनी अपन गोड़वा फैलावत है। अरे राम हो राम, मेहर समझे हैं। चल सो। अरे फैला देबू, नौथा होई जाबू। अरे बापा रे बापा, तोर जिंदगी पैरवा। अरे राम हो राम। मलवा को लगा ऐसे सोवत है। अरे ये भौजी जान लेना, यही गेहूं तो कटाई में मजा आवे एकदम। कहाँ लेके आए रहे का? हाँ? लेके आए रहे? अरे हम तोहे बतावत है। गुरऊ कक्का के बिटिया के शादी बा। सही बतावत है, बड़ी मजा आए उनके बियाह में। अच्छा, ऊ कुल छोड़ा, ई बतावा पहिले। का? हुआवत ना हो कि तोहरे में कमी हो, भैया में कमी हो? हे, हमरे में कमी, भैया में कमी। काटे से फुर्सत ही ना मिलत है, भैया में कमी लेत हन। काटत का जी नहीं। आराम कर ले। अच्छा, तब हाँ, आराम, आराम तो करबे करबे। अबहिस काट दे तोहार। देखो, समझे? भौजी। आए, केहू देखे का कहे? काव कहे, काव जी के जवन सोचे के रहे सोचे, लेकिन बहुत मजा आवत है। मजा आवत है? बहुत। और मजा दे? हाँ भौजाई। लगाई तोहरे मलो के लगे फोन? ले, इहे कुल है, इहे कुल ना लगाई अच्छा लगे। फोन? राखे हन भौजाई, वो हमें सीधा ही कहब। देखू भौजी, ऐसे कभो कहूँ मैं? काहे, बियाह करबा तब तू? और का? हाँ, ए, उठ, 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 उठ। अरे भौजी, सुता उठ, रहा है। उठ, उठ, कहाँ तू बियाह करब? उठ पगला। तोड़ दे, मेहरारू तो छोड़ के भागे, देख लिए। हे भौजी। का हो? सही सही बतावा, काहे खुआवत ना हो? अरे भगवान, बताई काहे नहीं खुआवत है? उहे त पूछत है कब से। देखा, जहाँ हम लड़कियाँ पैदा करें, आदमी हमरे वश कस से निकल जाए। अच्छा। उधर मुँह मारे, इधर मुँह मारे। अरे, अब हमरे बियाह के कई साल भवई भवा, वो मजा ले ले, हमहू ले ले। जब मतलब, उनहू मन मजा भर जाए, हाँ, जब उनहू मन भर जाए, फिर होवाई लेबे। आ कहीं पैदा कइले। ए, भौजी, आवत हन, आवत हन, ये आवत हन। अरे, हल्दी करा। अरे, बड्डी हाथ। उधरे, उधरे, ये रोशन, उधरे काटे रहा। अरे राजू, हरतन उधर ये रख के चलतन कुल एक लागे अघाई देत है। कौने हिसाब काटत पर इन्हन जौन संतोष सहराते ही ना है। अरे का भौजाई, कौने हिसाब से काटत हऊ, तनके फरियाते ही नहीं बे। अब उतना ही बा जितना काटे रहू। ना कटवावे के होए तो साफ साफ बोल द, पिंगल जिन पादा, समझा कि नहीं? साल भर एक हंसिया होई गे बाटे, एकर सान चली गई बाटे, तो कैसे का करी? धीरे धीरे मनई काटे ना। एक बिस्सा के लगभग तहार गेहूं पूरा कट के, फिर भी नहीं भौजाई, काहे अरे ना कटवावे के होए तो बोल द भैया, हम सब चला जाए, जौन हमार काम एक पैसा भोय हमें दे दे। ए, रुका रहा जो हो। अरे, अरे, ए। ए भौजाई, ए भौजाई, काहे जोना गरमात होला, पानी पिए, काटा आराम से, कौनो दिक्कत ना। अरे के पानी पिए राजू, तू जब से आ तीन दाई बोल चुका, नाई सरात, नाई सरात, एकर का मतलब है? अरे हम ना जानते पैसा तू देबा, हम फर के पैसा ना ले, मेहनत के कमाई के पैसा लेइत है। अरे भौजाई, काहे ऐसा मेहनत हमारे से नहीं बाटे, पूरे गांव में नहीं ढिंढोरा पिटान बाटे, अच्छा, गांव के लेके आवे। तू अपने हिसाब से काटा, कौनो दिक्कत ना, आराम आराम से कटा ला लगा। अरे राजू, हम सब 1 घंटा से काटत बाटे, एक बिस्सा के लगभग कट गए बाटे। अब ये कहा था नहीं, ऐसा ना, तू सुबह जौनो, जैसे अब चार चार जने हैं, अब जौनो एको बिस्सा पूरा नहीं कटा, तब हम बोल दे। अच्छा ठीक बा, काटा अपने, मान के दोपहरे ले जौनो खेतवा काट दे जा, दोपहरे ले, हला, हला। अरे राजू, मशीन समझा का हमने के? काटा, काटा, आराम से संजाल काटा, जना का दिक्कत है? और का, जैसे कटत वैसे काटत है। काटा, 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 काटा। ला पानी, पानी पिया, पानी पिया, पानी पिया। सबकी एक एक बिस्सा हमने एक एक दिन में काटी थे। पानी पिया, पानी पिया, ला, ला पानी। लेकिन तू इतना गया तो हर लाचारी समझ के हमने कहा, "चला ठीक है।" अरे नहीं, नहीं भौजाई, काटा आराम से, कौनो बात ना हो। हला पानी, ला पानी पिए, हला, काटा। ला पिए जा। कौने हिसाब से इन्हन काटत हैं? चार चार मिला हैं सरवा, फरियाते ही नहीं हो। अब इतना जौनो एक बिस्सा हम सरवा 1.5 घंटा में अकेले ही काट नहीं आ रहे। हमके जौनो अकेले हम कितना काटा, मनई लगाई देबे, धड़धड़ा के काट खतम कर देही। और चार चार जने हैं जौनो फरियाते ही नहीं हो। का करी, कुछ कहू ना सकिन, मनइयो मिली सरवा कटे नहीं। एक काम करी, चली जौन हुए एक आध ठंडा लिया के पियाई देई, और देखी अगर स्लो कटही, आना कानी करही, हटाए देब। तब का सारे जौन हो काटा अकेले धीरे धीरे, कौनो जरूरी थोड़ी है, नहीं पैसा देबे करी। ए भौजाई, का हो? एक काम करा, खड़ी हुआ था। हाँ? आवत ना हो, खड़ी हुआ। काहे? खड़ी हुआ, बतावत हई। का? हला हमार के फोटो खींचत है। अच्छा। स्टोरी लगाई सारे की। ये खड़ा हो गया भाई। अरे ते कक जने रहा जाना। अरे हिचा। हाँ। अब एक काम करा ना। का? तू नाचा, हम वीडियो बनाई और अपने इंस्टाग्राम पे छोड़ दे। हाँ, छोड़ दे, बस हमार मुँह देख लेइहैं। अरे मुँहवा तोप के नाचा ना। हाँ, ई होइ सकत है। चल। गनवा यार। गाना गावा हो। हमरे गाना ना आवा। अच्छा, चला, हम खुदे गाइ लेबे। हाँ, चला। चल, स्टार्ट बा? हाँ भौजाई, स्टार्ट बा, नाचा। हमरा निरहुआ चांदिया सोना, नाही लागे बलमुआ के टोना। मंगर चाहे सोमार हमसे सटल रहा, आओ, भौजी, आओ, आओ, आओ। दिलही रहई हमार। हाँ, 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 भौजी, हिलाए रहा, हिलाए रहा। निरहू हवई हमार, हमसे सटल रहा। होइ गया? होइ गया यार? काटा, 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 पहले तो बतावा। हाँ, काटा, काटा, काटा। हाँ। काटा, ए, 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 काट, चल उधर काट। ई गुंगुआन इन्हन तो और पगलवाइ दिए हैं। हाँ भौजाई। का भैया? कहीं खड़ी हुआ थे? अरे का भाई? खड़ी हुआ। का भाई? ई बतावा। का? मने पैसवा जौन उ बहात नाई बा, मेनहा से आवत है। उ तो हमहू जानत ठीक बाटी। बा ना? नहीं जानत हो तो भाई हम देखा राशन पानी अबे जौन फिर ठंडा लेके आए तो ठंडा पियाए, और जौन हम घरे कहवा दे खाना पीना बनावा, जौन भाई हम इतना लेके दौड़त है तोहरे सब के पीछे, और ये हिसाब से काटत जाबे तब तो जौन वही हमरे 10 बिस्सा में जौन 10 दिन लग जाए। अरे ऐसन कुछ नहीं, बस यही सान नाई बाटे ये में। भौजाई सान के बात जिन करे, अगर हाथे से नोचे के रहे तब उससे ज्यादा हम नोच दे भाऊ, देखा था उतना ने जौन और हम काटे रहे हैं। हाँ। 2 बिस्सा के लगभग बा। हाँ, हाँ। 1.5 घंटा में अकेले ही काटे रहे, हमके सरवा अकेले हम कितना काटब, तब जौन आदमी बदे परेशान होए लागे, हमरे खेत इतना ज्यादा हम अरे चला हटा, हमने काट देबे। नहीं तो तनी हाथ अपन चलाए। अरे का हाथ चलाए दी यार, बतियात बाटे, काटत तो है ने। अरे कैसे काटत हो भाई, तनी हाँ, जौन हाथ का तू चाहता हाथ पैर काट ले अपन। हाथ पैर जिन काटा, चार चार जने है, तू सुबह ना हुए बताओ थे, हम अकेल जौन है, 2 बिस्सा कंप्लीट हो गया बाटे। कहाँ 2 बिस्सा कंप्लीट हो गया, बतिया बताओ। बात। 2 बिस्सा का कंप्लीट हो गया भाई? 2 बिस्सा, हाँ, वो उस काटत हऊ, जे दैया हम आवत है जौन है। हाँ, उहाँ तक ऊ चलेगा, उहाँ तक अब डिया ओका काट लिया। नहीं, नहीं, तो तनी आराम से काट, बढ़िया से काटा जे जौन है, तनी कटवावा एक होय, कटवावा, फालतू नौटंकी जिन करा हमसे। नौटंकी हम नहीं करत है भाई। हाँ, तो तू चाहत का है यार? का चाहत है ना काटी? पैसा दा हमार, दा पैसा। हाँ, और का, जब ना कटवाए, पैसा दा जितना हमने काटे। कहा था। ऐसा ना है भैया, ये काटा, ढंग से काटा, जो रूल नियम हो वैसे काटा, ठीक है ना? रूल नियम के खिलाफ तू जाता है, हम ना जात ही। अरे, हम कौन रूल नियम खिलाफ जाते हैं? तू सुबह जौन काटा था, फरियाते ना, चार चार जने हैं, हैं? देखा का कहता, उहाँ तक काट डाले हैं। उहाँ तक काट, ओको बढ़िया से काटा, जौन होगा, मान चला आधा घंटा पूरा खत्म हो चाहे, अब टारगेट देब हम, जो आधा घंटा पूरा काट खत्म करत जा फट से। इतना ना गुलामी सहे वाली है, समझा कि नहीं? ना गुलामी जितना होए उतना काटब। ना गुलामी साहब। नहीं। चला निकला, बात खत्म। काहे के? कौन बात है भाई? कैसन कौन बात है? अब इतना काट दे तब में भगावत है। इतना काट के घंटा काट दिया, अब तक हम नाई बोलत रहे, जाना तो तुझे एकदम कपारे चढ़ाई देखा, ज्यादा हाँ, कपार पे सरवा जिन चढ़ा। राशन पानी लेके एकदम चढ़ाई, भौजाई आराम से काटा, ऐसे ठीक है, काटा, ना वैसे कटाओ काटा, ना, मत एकदम कटाओ। तुझे जो ना हमारे गाड़ी में घुसा जाते थे। ना कटाओ, मत कटाओ, जितना काटे उतना पैसे दे। 1 रुपया न दे भाई, 1 रुपया न दे, वहाँ जो ना अगर बोला जब लाइव लाठी घरे जो ना मार सुताई दे भी खेते में। चल निकले। तेरी अरे, इतना काटे, ओकर पैसा दो भाई, ये गलत बात है। बड़ा भैया, जो खेते में आवत है, तो मोरा निरहू है, निरहू आए खेते में डांस कर, चल, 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 भाग, भाग, हट, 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 हट। जा। सोचे हम पैसा ना आला, हमार है कमाई ले, बतिया। तू वही सब तो कहत रहा, ठीक है। चल, भाग। कटवाई ली है। देखी, हाँ, अकेले काट ले। के आवत काटे। जौने हिसाब तोहन काटत रहे ना। बर जाए। जौने हिसाब तोहन काटत रहे, हम अपन 10 दिन पूरा खेतवे काट ले। हाँ, तू हमार पेट मरत है ना, तोहार पेट आजीवन मराए। देख लिए, हे, ये मराए, जो। हाँ, ये तोहरो मराए, देखत रहा। आई हैं, ताव देत हैं। सरवा, ई तो हम बर्बाद हो जाए। चार चार जने बाटेन जौन हउए। अब हे यार सरवा, 3 घंटा होए, 3 घंटा में खाली इतना था, हम अकेले ही एक दइया में बैठा रहा, 10 मिनट में काट खत्म कर दे रहा होए। कौनो बात ना, हम अकेले ही आपन काटब, अकेले जौन हो काफी है, अकेले ही काटब।